उठा यहाँ से, इज्जत के साथ उठा, उठा तुरंत, निकला, भाग यहाँ से। ए रानी विक्टोरिया, हियाँ आवा। तू चार चार जने 1 किलो मूरी खरीदे चला है। तो का बाबू? काल गए रहा था, का कुछ पाया होया है? 1 रुपया ना मिली। हाँ। न बिक्री बनता है, एक भैंस के ससुर होता है, न तर तगादा मिलता है। आओ भैया, जय राम जी की। जय राम सेठ, का हाल है? आओ, आओ, बैठा भैया, बैठा। और भैया, सब ठीक है? ठीक है सेठ, लेकिन आपके दुकानिया में गरमत बहुत है। पंखा चला देते। चला देते पंखा भैया, चला। काका भाई ताई जुड़ान। हाँ। काका यार, सेठ के दुकानिया सजाए बहुत तगड़ी है। हाँ भैया। ए काकी, साड़ी नंबर 1 का है तोरे लाए, जान ले। अरे, साड़ी तो एक से एक में है। काका लाए, काका लाए पैंटो देखा रखे हैं। हाँ। हाँ, ये पैंट हमरे ऊपर जमी। चाहे फॉर्मल, चाहे जींस, चाहे जौन ले जाए। भैया सेठ, तनिक पानी मंगौते, पियास बहुत लागी है। अच्छा। सेठ, तनी पनिया ठंडा मंगाया। ए बेटवा, जा, फ्रिज से ठंडा के एक बोतल लेता हूँ, पानी का आवा। ठंडा पिया होता ही समोसा खा जाता था। हाँ सेठ, मंगा लेते तो मजा आ जात। ए सूरज, ते समोसा भैया नहीं दे दे चार जने के तो। गरम गरम मंगाया सेठ। हाँ, अरे अच्छा ना, तो अबे गरमा गरम छनते हैं। ले आओ। ए, ले आओ पैकेट, ले आओ समोसा दे इनका। का भाई, ज्यादा ही है सेठ। ऊपर है भाई, है, ऊपर बैठ, ऊपर बैठा। तय दिन ठंडो हो जा। तेरा हाँ भगवान, मतलब ऊपर बैठ, हम दे। ऊपर बैठ, ऊपर। तय दिन ठंडो हो जा। अरे, ऊपर बैठ। हाँ, ले। ले बेटवा। पिए बेटवा, हाँ, ऊपर बैठ के पिए। सेठ, ठंडवा कान मगा बहुत नीक है। ए, रखा रहा अलमारिया भैया। पिए, पिए, पिए। हाँ, ले, पिए जा, ले ले। ले ले, पी ले जा। ले ले, ले ले, पी। समोसा एकदम लल्लन टाप है सेठ। देखा? साड़ी देख। ए काकी, साड़िये देखा तोरे ऊपर एकदम जमे, लल्लन टाप लगबू। एक नंबर साड़ी है। और देखावत है, और इहू बढ़िया बढ़। देखा? देखा, देखा। ए काकी, ई वाली और सही लागत है। हाँ, एक नंबर। देखा था? और ना खाई? देखा, देखा। या। ये जैसे लागत है जो एकदम लेटेस्ट मॉडल आई। काका, पैंटो देखिए बहुत नीक है से। लेवा हो, ए बेटवा, लेवा पैंट दिखाओ भैया का। हाँ, बहुत, बहुत बढ़िया, बढ़िया, एक नंबर कंपनी को हो। ए, चाहे तू पहिरे, चाहे काका पहिरे। ऐसे हम पहिरे। देखा, पैंट देख। देखा था? एक नंबर का कपड़ा बा। देखा था? बहुत बढ़िया पैंट है। हाँ। ये बेटवा हमरे लायक है, बढ़िया। का काका? देखा, देखा, देखा। एकदम नया कलर मॉडल आया बा। देखा था? ये तोरे सब के लाए, लौंडन नहीं। एक नंबर की चीज है यार, कंपनी की चीज है, का कोनो हुआ? शर्टो दिखाई का? लीलैंड के यार, बहुत बढ़िया कंपनी की। देखा? देखा के? देखा था? हाँ, फिर? चाहे का तू पहिरे, चाहे काका पहिरे। देखा? ए काकी, हमरे ला देखा सही लगता ना? यार, देखा, देखा। चेक मा। ये वाला ज्यादा सही है काकी। यार, एका देखा। देख, ठंडा समोसा तो है, बहुत मजेदार रहा। अच्छा भैया। गुटको है का? हाँ, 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 ले आओ। विमल है। अरे, कौनो बात नहीं। हाँ, ले। तू ही खा, तो सब तो खा। अरे, काहे ना खाइ ले तन मरे। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, तो ले, ना, ले, सबको ले लीजिए। पाँच छह ठी बा, हो जाए ना? अरे भाई, हो जाए, हाँ। हो जाए। ठीक है, ठीक है। का भैया, कौन कौन सड़िया पैक कराई? पैंटवा, शर्टवा। ए बेटवा, यार झोला लेवा, झोला लेवा, सब पैक होए ना। कौन कौन पैक करी? सेठ, आज करा गया, देख ले ही, आज लेकिन आया है। वो बजरिया में आए रहे हैं, मुरही ले एक किलो। वो एक ठे पन्नी भरे आए, एक ठे पन्नी लेके एक मुरहिया ले गई गरम। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। उठा यहाँ से। इज्जत के साथ उठा, उठा तुरंत। निकला। भाग यहाँ से। ए रानी बिक्कू, यहाँ आओ। तू चार चार जने 1 किलो मुरही खरीदे चला है? जाना सेठ, बेटौना आए रहन पंचर बनवावे। कहे पाँच पंचर है। वो दुनो परानी देखे आए, सही आ कि झूठ बोले। अब तू का करे आए रहा हो? जानता, अभी आज तक के जिंदगी को साइकिल पंचर नाहीं देखे रहे, उहे देखे आ गए सेठ इनके साथ। भाग जा, जाया। और आज के बाद बिना काम का अगर दुकान पर दिखाई पड़ा ना, पंचर बनवावे आया, मुरही ले आया।